रजवा, ए रजवा, आज नी कहाँ गा बाटे भगवती गाड़ा तेल पेरावे के है, एक ही बार बुढ़वा बाटे, उहू कौनो पता ना, ना रोज कहीं पराठा बनाए दे, पूड़ी बनाए दे, तेल पेरावे के नाही हिम्मत पड़त है केहू जने का। हटा, कौनो का के वीडियो वीडियो लगाई, तबे बुढ़ापा ही पार होए हमार लागत है। कौनो बढ़िया वीडियो देखिए का आखी। हाँ, ई वाला गाना लगाई तो। अरे हमरे रजऊ जल्दी चला आवा घरवा, अरे हमरे रजऊ जल्दी चला आवा घरवा। अरे तोहरे भैया भौजी कई बदलल बा बिचारवा। एमा मजा नहीं आवत है, तनी दूसर लगाई कौनो तो। ई वाला। अरे बलम से नाता टूटल हो, बलम से नाता टूटल हमार, हमरी अम्मा हो, बलम से नाता टूटल। वाह, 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 बड़ा आनंद के गाना है तो। तब है कही लौंडवे कैसे मोबाइलिया बहुत बेहाल रहत हैं। इही मोबाइलिया हमरो बुढ़ापा पार होइ जाए। अब की एका बेच के दूसर ली आई फोन कौनो हम। रजवा, रजवा, का आदमी कहाँ गा बाटे तेल पेरावे के है? वही कहिए कि हमका पूड़ी बनाए दे, पराठा बनाए दे। हम ही जाई पेराए लाई, केहू ना सुनता है। अरे आवा ना लगा दे, अरे आवा ना लगा दे ढोरिया में कजरवा हो, नहीं लागे नजरवा हो। दिल में लहर उठैलो। जा, जा, तेल पेराए ला, बुढ़ाई गए, एक पैसा के सहूर नहीं है तोरे। का हो रे पतोहिया, का भाई, केस पटकत उटकत गया तै? एक बूंद तेल नहीं है घरे में। अरे तो एक बूंद तेल ना, बेटौना कहाँ गया तो है, रजवा? का जानी कहाँ बाटा है? तू तो जा कम से कम पेराए लावा तेल, संझा के हेरबे कहबे कि आज आलू पराठे बनाए दे। अरे पतोहिया, तू देखत ना है, मोबाइल देखत है, इतनी नीक नीक वीडियो देखत है, गाना सुनत है हम। का जानी वीडियो देखत है, का जानी का करता है। चला हम जाती पेराए लावे, एका सारे कहित का कहत ही कि जा पेराए ला, बतावा हम बुढ़ाए दाँव जाई चक्की पे पियरा पेरावे। जा पेराए के लेके आवा। अरे तैं जा, भाग, भाग, भाग। माया चोन्हरिया आती है, तो का कहा? फिर से कहा? अरे कुछ ना, कुछ ना, कुछ ना, जा, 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 जा। ऐसन तो यार, हमार पतोहिया ना बहुत जमत है, लेकिन का करी, हमार बेटौने साथ में डाउन परत है। चला, जाते हैं। ये भाई, जवन जवन दिन आ जाता है। बुढ़ाई दाम बतावा, हम चक्की पे जाई। क्या सारे बेटौनन के पैदा करके बेकार है यार। बतावा, दू दू ठी बेटवा सारेन, का भौंसरी वालेन के गोली खेले गा हाँ सब कहत हाँ। अब है चाँदी सही होइ जान हन का हम। बतावा सारेन हमका चक्की भेजत हाँ तेल पेरावे। या सारेन का सारेन गोली खेलत हाँ। करे? गोली खेलत हाँ? तो के करे, करे? के करे, करे? भाग यहाँ जल्दी से। भाग कहत ही। अते उठ। उठ, अते उठ, उठ। कहते गोली खेलती है? तो कहीं ना पता, बुढ़ाई दाऊ जाती जो चक्की पे तेल पेरावे। जा ना, अरे। हाँ? तो जाबे ना? ना जाबे? मारा सारा मुंह में। भाग जल्दी घरे से, भाग। कोई नानी का आँख मारे। बतावा? हम जा चक्की पे तेल पेरावे बुढ़ाई दाऊ। ये था इन्हें गोली खेलता। जहिया से चली गईलू छोड़ के हमके, हाँ? जहिया से चली गईलू। ए काका। हाँ बच्चा। अरे ताई हियाँ आवा हो। अरे बच्चा, जाते तेल पेरावे। अरे सुनबे तो तोहरे मन के बात आहे, कुछ कहवैया ही आवा। का हो बच्चा? आवा बैठा तो। बैठी? हाँ। अरे बहुत देर होत रहा बच्चा। जात रहे तेल पेरावे, पतोहिया हमार बहुत रंगदार है, जानते नहीं। अबे बेटवा के नहीं कही, हाँ। हमका कहे जा तेल पेरावे लेके। बताओ बुढ़ाई दाऊ हम परेशान होत ही। आओ तो एक चीज दिखाई। का हो? देखा, कितना मस्त मस्त बा सामान। अरे दा बच्चा रे बच्चा, ई तू का गंदा चीज सब देखत हा? अरे तोहरे लाए बाई। अरे हम ई सब ना देखे, राम, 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 राम। अरे बुढ़ाई दाँव तक जवान होइ जा, देख ले एक बार तोका देखावत है। लेकिन तो बच्चा सही बताई, बहुत जमत है ना। आ गया ना लाइन पे। अरे। हाँ, हम जानता ही। अरे मरचा केतना झुराई जाती, ताई ना छोड़त। सही कहा, कहा और का। वह तो कहते ही, अब मान ले बुढ़ापा है, तो लखत न भले, हाँ, लेकिन तू तो लखते हो गया। अरे बच्चा, का करी, शरीरिया बुढ़ाई गया है बस, दिला ना बुढ़ाना, दिला तबे ऐसन बना रहा एकदम समूचा है पूरा। हाँ, वो तो जानता ही हम, तबे तो बुलाए तोका। हाँ, अब अकेले में देखा देता ही ना तो के दिखाओ तोका। ना, सही, आउ का बच्चा? और सब बतावा। ठीक है? हाँ, वो हाल चाल बतावा। बस जात रहे ऐसे पतोहिया में कहीं जात, घर में तेल ना बा एको चम्मच। हाँ। जात रहे हम कहे जाई पेरा जाई, बहुत परेठा उठा खाई मन का था हम सभी के। हाँ, हाँ। हाँ। अब बेटौना कहाँ गा? बेटौना सारी का तो गोली खेलता भोसड़ी वाले। गोली खेलता है? हाँ। बतावा, तू बुढ़ापा मनई जाके पेरावत है। का करी बतावा? फिर तब तो जवाना होता है। हाँ, ये पतोहिया माँ छोहरा वोहरा ला खियावत हमका, सब बहुत ख्याल दिए करत हमका। हाँ, हाँ, देखा मोटान चला जात बाटे। हाँ, देखा था, कस के बनी। बॉडी वॉडी बनाए जात है के। अरे बच्चा, ऐसा माँ से एक बॉडी का, तू आपे से एक बॉडी बनवा जा। अरे तो छोहारा वोहारा खाता है, बन जाए। हाँ, हाँ, बने है ये। अब बुढ़ियो भले आए तोहरे? अरे बच्चा, बुढ़िया का, बुढ़िया माँ गुजर गई, 3 साल हो गया। 3 साल हो गए? तब तो अकेले खखुआन घूमत ही हम। तब तो तू जब से गुजरी है, तब से जवान हो चला जाता। हाँ, पतोहिया ज्यादा लगती है, पतोहिया, अपन पतोहिया। अरे जी लखे ना तो मरबो करे कौनो दिन गिराए कांड़े, जान ले है। अरे नहीं, मारत नहीं, बस ऐसे तनी से मटक दिया, तमहू वैसे झार पारत देखा चला जाए। हाँ, तो देखा तो चुप्पे से देखा, नहीं तो जान ले, देख लेना तो खैर नहीं बा। बेटौना वहाँ परदेस में है ना। अच्छा, अच्छा। कोनो दिक्कत रहत नहीं हमका। हाँ। हाँ। चला ठीक है, लहाए रहा। ठीक है, ठीक। जाई देखी तो हमरे दादा गएन कि नहीं। जाती देखा है। ए शिवा, शिवा, आवा गोली खेली हो। आइए। देखी दादा तो हाँ। हम जाती घरे, हाँ दादा बाटे। का रे, कहाँ रहे? कहाँ रहे? गोली खेलते हैं। गोली खेलबे सारा दिन तू? नहीं। गोली में खेलबे? सारा दिन गोली में खेलत रहबे तू? मैं खेलत नहीं। दादा के देखे है? हाँ, देखा रजत भैया के बैठ के पंचौरा करता। उनका तेल पेरावे भेजे रहे, क्यों पंचौरा करे बैठा है? चला देखी ता। चला। का बताइए, बुढ़ौना के भेजे रहे तेल पेरावे, तेल पेरावे नहीं आएंगे, बैठा पंचौरा करे। तो तेल पेरावे काहे रहे हैं? का पतोहिया? संझा कई मोट मोट पराठा हेरत है। अरे राम राम, ये कहाँ विपत आए खास परी? का भा बोल? चलो कब पेरा के? अरे जाते वहीं पेरा के लेके आए का? हमका भुकावत नहीं, इनके अपने अपने भतारन का भेज दिए परदेस कमाए। बतावा ले। जब कमाए के भेजिए तबे तो पैसवा होए। अरे तो हम बुढ़ापा माने जाए चक्की तेल पेरावे हम। बेटवा बाटे सार दिन में गोली खेले। बाटे घर में तो के जाए पेरावे? बेटवा ना कह सकते अपने तेल पेरावे खातिर। बतावा। चल उठते तो तेल पेरा के लेके आओ। हमका परेशान करती हैं बुढ़ापा माने क्या है? पतोहिया तो बहुत खर खर गया है। अरे यार बहुत खर खर का, बहुत रंगदार पतोह लाया है। बेटवा हमारा सर कंजर है जवन। जाए के मन ना कहत बा, ये नहीं बेटवा जाए आज, ना जा तेल पेरावे। जा रे तेल पेरा के लेके आवते। कैसे ना जाबे तू पेरावे तेल? संझा कहीं खाया। अरे ना जा भाई, हम कहत हई। कैसे ना जाबे? अरे हम ना जाब। काहे ना जाबे? ना जाबे। कैसे ना जाबे पेरावे? ना जाबे भाई हम। पेरा के लेके आवा तेल। अरे भाई, ये बतावा, इस तरह पतोह रहे घरे में। का भा जौन पतोह पाए हती? अब तू का करता है यहाँ? अरे हम बैठ के बतलात रहे थे। जा अपने घरे, ये पंचौरा करे के नहीं है। जा भागा। यार भैया, उठा। जा बुढ़ाई दांत तोहरो गतिया है। जा भागा। का करी भैया, अगर बेटवा घरे ना रहना, पतोह वैसे रंगदारी करत। जा। जा, एक बार में कहे नहीं। पेराए आवा ना, रोटी ना पउबे, जान ले। हाँ यार। पतोह बढ़िया पाए। पतोह वैसे सबसे मिले, सब घर ना। हाय दोस्तों, नमस्ते। नमस्कार दोस्तों, हमारे चैनल सब्सक्राइब कर दीजिएगा। अगर वीडियो अच्छी लगे तो कमेंट में ज़रूर बताइएगा। अगली वीडियो में हम लोग फिर मिलेंगे।